माई लोग, आज हम दुआरिया बैठ के अगोरी था, आओ। कहाँ गए रही तोहरे दोनों जनी सज धज के? बजारे गए रहिन बूढ़ी अम्मा सब्जी आने। तुसे पूछने रे दहिजरा क पूत हम। हे माई लोग, बताओ कहाँ गए रह्यो? बजारे सब्जी आने गए रहन अम्मा। केसे पूछ के गए रह्यो? अपने मन का है गए हो सब जनी, चाहे जहाँ आओ जाओ, केहू से कौनो मतलब ना है कि घर में बड़ा बुजुर्ग केहू बाय कि नाई बाय। ये बताओ, का आने गए रह्यो सब बजरिया में? दाल और आलू आने गए रहन, दलिया खतम होइ गए रहा, तनिको एक्को जून भर के नाई रहा तो कहन ले आई चली के। हमसे नाई बता पाए रह्यो, हम नाई लाइ देइत का? अरे, ई दहिजरा क पूत करेठवा का करत रहा, जेका नाई भेज पाए रह्यो लावे खातिर दाल? अरे, कह जो घूमे के मन रहा, तो चल दिहन संगरी सब जनी गोल बनाई के। अब हिसाब में तनिको ऊंच नीच हो, तबो चार बात देतियो, यही नाते हमरे लोग चली गए संगरी के जाई खरीद लाई। अरे, और तो केहू पतोह है नाई गाँव में कि जाए आवे, और केहू पतोह के निकरत देखे हो? तोहरा ही लोग खाली छरदंग भय रहत हो, जाए जाए घूमत हो यार बाहर। बताओ, आज के बाद फिर जाबे कबो तोरहन? नहीं, अब नाई जाब, लेकिन दाल सब्जी घटी तो जाए के नाई परी, कैसे मंगाई लिया? नहीं, हम तो मर गए तोरहन के लिए, हमसे तो ना कह पइबे जाई के ले आओ। अरे तुहूँ से तो कहिले कि जाके ले आओ, तो कहाँ जाले तू? हाँ बुढ़ौती में चले हम बाजार करी, जे देखे ते कहे बुढ़िया बाजारे आए बाय। ई बनवरिया दहिजरा पूत कहाँ रहा, ओका नाई भेज पावा लियो, वो तो पल्लू में तोहरे लुकान रहा है। ये बताओ, बजरिया गए रहे तोहन, तो चाट चाउमीन तो जरूर चापे होबे। ये नाई कहे एक प्लेट हमरो खातिर लेते चली। अरे बूढ़ी अम्मा, हम तोहार कसम खाते, हमरे लोग चाट चाउमीन नाई खाए, खाली दाल सब्जी लेके बस चला आवा गा है। हो लियो राम, ये दहिजरा क पूत आ जाए, हमें मार डारे चाहत है। अरे वही ठेला कोने खड़ा होके तू दहिजरा क पूत फुलकी खात रहे, उनके दोनों जनी चाट, और तू कहा तो नाई खात रहे, जैसे हम देखबे नहीं किहन है। अरे बूढ़ी अम्मा, केहू और रहा हुई, हमरे लोग नाई खाएन है। सही में कही तो झूठ नाई कहत बा कलुआ। हाँ, हाँ, हमार अँखिया फूट गया, हम अन्हराई गए, हम देख नाई पाएन है। जायु, चलो, ठीक बा, हमहू देखब, जायु बजारे, मारब दो जनी गोड़ टूट जाई।